काल न्योता है फलाने के, जुम्मन चच्चा जब सुन पाइन, झूम उठे खुशी से वह और संझा का खाना अपने घरे नाय खाइन। लड़कवा आवा बुलावे खाना खाए, कहिन आज हम ना खइबे, जो खाए लेब आज खाना तो काल न्योता मइहाँ का खइबे। झूरे सोए गए जुम्मन चच्चा, का खाए क है रात भर सोचिन। हर चक्कर में कहिन कि ना खइबे, जय चक्कर घर वाले उनसे खाए के बारे में पूछिन। अब रात भर सपना मइहाँ खूब किहिन तैयारी, कूद कूद खूब खाइन, जतना रहा सब लिहिन खाए, तनिको नाय बचाइन। खैर, कौनो मेर भवा सबेर, सुबेरे ने उठे, नेवता मा जाए खातिर तैयारी मा जुटे। चच्ची कहिन कि पी लेव चाय, तब नेवता करे जाओ, कुछ खाए पी लेव घरहूँ से, पता नाय हुआँ पाओ ना पाओ। जुम्मन चच्चा बोले, जब हम खाए चली, अभागा बोल बोला ना करो, तनिको नीक नाय लागत है बात तोहार, तू मुँह अपन खोला ना करो। अब नहाए धोए के तैयार भे जुम्मन चच्चा, लंबी टोपी लगाइन, अतर लगाइन कुर्ता पर और साइकिल अपन उठाइन। कूद के बैठ लिहिन वह साइकिल पर, खुशी खुशी साइकिल चलावे लागे। कौन चीज खाए क है हुआँ सबसे पहले, हिसाब ही अपने मन मा लगावे लागे। सोचते सोचत जर्दा काटे लागे, होइगे मगन खाए मा, देख नाय पाइन आगे वाले का, लड़गे एक दाएं मा। जुम्मन चच्चा गिरे नीचे, तब जाए खोसाने, झारिन अपन कपड़ा लत्ता, लेकिन तनिको नाय शरमाने। अब पहुँच गए नेवता वाले के द्वारे पर, पहुँच गए नेवता वाले के द्वारे पर, साइकिल अपन ठड़ियाइन, लंबी खेस काढ़ के सबसे हाथ मिलाइन। घर वाले ले आए प्लेट में लड्डू, कहिन, "लेव जुम्मन भाई खाओ, आइ गयो तू बहुत जल्दी, और का हाल चाल है बताओ।" जुम्मन चच्चा बोले, "अपन समझ के पहिले तोहरे आए हन, तू हो हमार बहुत खास आदमी, अपने पूरे गांव में बताए हन।" अतना कहते कहत जुम्मन चारों प्लेट के लड्डू काट दिहिन, बचगा रहा प्लेट में लड्डू के चूरा, वहू का हाथ में झार लिहिन। अब मिठाई खाए के पानी पी के सबसे मिले मिलावे लागे, खाना मा बना है कौन कौन आइटम, चुप्पे एके पता लगावे लागे। अब यहर वहर घूम घाम के खूब वह अंदाज लिहिन, का खाए क है सबसे पहले, मन मा अपने आज कहिन। बस जैसे आए बारात वही भीड़ मा बढ़ गए। देखते देखत जुम्मन चच्चा बराती मा गबड़ गए। अब बारात के ओर अच्छा इंतजाम रहत है। अब बरातिन खातिर आवा मिठाई जैसे एक डब्बा पाइन, बरातिन खातिर आवा मिठाई जैसे एक डब्बा पाइन, कहिन एक डब्बा देव, एक लड़का और है साथे, मिठाई वाले से बताइन, और दुई डब्बा लइके मिठाई पूरा जुम्मन चच्चा खाए लिहिन। फिर आवा अंडा, चाय, पानी के बतासा, वहू का चच्चा उड़ाए दिहिन। सब खाए पी के पहुँचे खाना पर, और खूब जमके वह खाइन, एक डोंगा सालन के साथे छह सात रोटी वह उड़ाइन। जुम्मन चच्चा कि कुर्सी पइसे उठ नाय पाइन, बैठे रह गए वही ठिर कुछ देर। खाना मा ई कमी है, ऊ कमी है, बगल वाले से बताइन। जब कुछ संभरे जुम्मन चच्चा, तब अपने आप का उठाइन और 500 रुपया खाना खाए के, 21 रुपया नेवता लिखाइन। और फिर उठाइन अपन साइकिल, खुशी खुशी चल दिहिन। 4-5 दिन खाए भरे सौंफ, लौंग, इलायची नेवता वाले ठिर से उठाए के जेबे में धइ लिहिन। अब दुई दुई लवांग इलायची डाइन मुँह मा और सब पुड़िया मा बांध लिहिन। जल्दी से घरे पहुँचे खातिर जुम्मन चच्चा साइकिल अपन उठाए लिहिन। जब कूद के बैठे साइकिल पर और दुई चार पैंडिल चच्चा चलाइन, तब हाला उनके पेट ओट और जब साइकिल में थोड़ा और बढ़ाइन। अब जुम्मन चच्चा चलावे साइकिल, रहा रस्तम बहुत हचका, हाला उनके देही इतना जौन खाइन रहा सब पचिगा। अब पता नाय का सोच के जुम्मन चच्चा साइकिल अपन घुमाइन, जाई थोड़े फिर से खाई ली, प्लान अपन में बनाइन। अब लौट के आए जुम्मन चच्चा, साइकिल अपन ठड़ियाइन, कहाँ बैठ के खाई ली जुरते खाना, खड़े खड़े अंदाज लगाइन। अब बारात वरात सब चली गए रहा, रहा न तनिको भीड़ भाड़। केहर जाई कहाँ बैठी, सोचे जुम्मन चच्चा ठाड़ ठाड़। एक आदमी पूछे, "जुम्मन भाई काहे खड़े हो, बड़े भले आदमी हो तू, देखा सुबेरन से आज डटे हो।" जुम्मन बोले, "जीसे हम व्यवहार कीन, जूसे हम निभावा, जौन मिला रूखा सूखा खावा भैया, नाही कोई बतावा।" और चकर बकर देख के जुम्मन यहर वहर एक टेंट मा मेहरुएं खात रहीं। खाए पिए के बाद मेहरुएं देखेन कि टिफिन मा भरे लिहे जात रहीं। धीरे धीरे बढ़े जुम्मन वही मेहरुअन वाले टेंट मा एक कुर्सी छकाए लिहिन, खवावे वाले लौंडन का घुराए के एक प्लेट मंगाए लिहिन। आखिरी टाइम रहा खाना के, बची नाय रही बोटी। जुम्मन कहिन, "कोई बात नाई है, ले आओ कुछ सुरुआ और रोटी।" खवावे वाला दुई नांद रोटी प्लेट भर तरी ले आवा और एक मिला दाल चाउर प्लेट भर चच्चा के आगे धय आवा। डांट के जुम्मन चच्चा बोले, "लइ जा इका, दाल चाउर तो हमहूँ घरे खाइत है।" डांट के जुम्मन चच्चा बोले, "लइ जा इका, दाल चाउर तो हमहूँ घरे खाइत है, हेर लाओ कुछ तरमाल होए तो यही खातिर बिहाए बराते में आइत है।" एक प्लेट तरी और नान रोटी जुम्मन चच्चा फिर खाए लिहिन, जर्दा बचा होए तो ले आओ एक प्लेट। खाना खवावे वाले से बताए दिहिन, ऊ ले आवा प्लेट भर जर्दा। खूब जुम्मन चच्चा नट्टी तक खाइन, भर लिहिन गिलासे मा जर्दा और कुर्ता के जेबे में लुकवाइन। अब बचा रहा एक खाली जेब, एक रोटी ऊमा डाइ लिहिन, यहर वहर देखिन कोई देख न पावे, सब ठीक से लुकवाए लिहिन। अब पेटे मा जगह नाय रह गवा, धीरे से जुम्मन चच्चा उठें, जेबे के सामान कोई देख न ले, अंधेरे मा साइकिल के ओर बढ़ें। चला नाय जाए चच्चा से, धीरे धीरे वहीं चलें, डकार लें, पेट सुहरावें, बेरे बेर टोपी निकारें धरें। चुप्पे गें उठाइन साइकिल, घर के ओर अपने बढ़ें, 25-30 कदम पैदर चलें, तब वह साइकिल पर चढ़ें। अतरा नट्टी तक खाए रहें कि बेरे बेर डकार आवे। ई साइड जुम्मन चच्चा का हाजमोला क याद बहुत सतावे। तनके दूर चले होइहैं चच्चा कि पेट उनके बड़बड़ाए लाग, गोड़ हाथ सब कांपे लाग, तबीयत उनके गड़बड़ाए लाग। ऐंठ ऐंठ के पेट चच्चा के सुहुर सुहुर लाग पिराए। रात अंधेरी कोस भर, घर कैसे जाएं, जुम्मन चच्चा का कुछ नाय सुझाए। जुम्मन चच्चा सोचिन कि कौनो मेर घरा तक जो हम पहुँच पाई, तब ठड़िहाई साइकिल अपन और तब झाड़ा झटका का जाई। अब जस जस तेज चलावें साइकिल, वस वस पेट जोराए। का करें जुम्मन चच्चा, खूब ऐंठ ऐंठ के पेट पिराए। अब जुम्मन चच्चा सोचें कि पानी कहूँ देखात, खड़िहाए दीत साइकिल जहाँ और काम उनके होइ जात, लेकिन कहूँ संजोग से एक्को ताल तलैया नाय देखान। अब रोके से नाय रुके, अस उनके भैया पेट जोरान। अब लाग कि पेट छूट जाई, तब वह साइकिल खड़िहाए दिहिन, जौन होई तौन देखा जाई, मन का अपने समझाए लिहिन। और बिना पानी के जुम्मन चच्चा काम अपन बनाए लिहिन, उठाए के अपन साइकिल धीरे से घर के ओर बढ़ाए दिहिन। अब कुछ ही दूर चले होइहैं कि फिर से पेट पिराए लाग, जस जस उनके बढ़े साइकिल, वस वस पेट जोराए लाग। फिर उतरे, फिर गे, फिर से काम बनाइन, नाय मिला कुछ हुआँ तो ढेले से वह काम चलाइन। और जब पहुँचे गाँव के गोइड़े, अब अत्ते संघर्ष के बाद गाँव के गोइड़े पहुँच गए। जब पहुँचे गाँव के गोइड़े, अब जुम्मन चच्चा ओंके लागे, छूट गए उनके हाथे साइकिल, पैजामा मा पोंके लागे। एक ओर गिरी साइकिल उनके, एक ओर गिरी साइकिल उनके, अपना गड़हा मा परे रहें, काँक काँक के जुम्मन चच्चा उल्टी दस्त करे रहें। अब जोर जोर से कहलें जुम्मन चच्चा, उठ नाय वैं पावें, बजत रही रात के 8, कीका वैं गोहरावें। कुर्ता पैजामा सब गंदा होइगा, टोपी वही में हेराई गए, सेंट मार के गए रहें, अब देही उनके गंधाई गए। अब परे परे वही ठिर जुम्मन चच्चा पकड़े पेट जोर जोर से कहलें, उठे के कोशिश तो बहुत करें, उठ नाय पावें, खाली हालें। यहर वहर जब बज गए रात के 8, घर वाले पता लगावे लागे, पूछे लागे इनसे उनसे, उनके लड़के यहर वहर फोन लगावे लागे। फोन पर यहाँ पता चला कि जुम्मन 7 बजे गए चले। गाँव के ताहिर कहिन कि 6 बजे रहे हुए खात हमें हुआँ मिले। अब घर वाले चल दिहिन हेरे, वही रस्ता से चले, रस्ता मा परी रही साइकिल, जुम्मन परे कहलत मिले। और हाय, अब दूर परे रहे। अब लड़का पहले देखिस, हाय रे बप्पा कह के पहले छोटका लड़का जुम्मन का लपटियान और जुरते भाग के दूर खड़ा भा जैसे ओका गंधान। अब जब बैटरी जलाए के जब देखिन त सबके होश ठिकाने आवा, भाग के बड़कवा लड़कवा गवा और कपड़ा और ठेलिया पर पानी लावा और दूरे से छिप्पा मार मार के सभे जुम्मन का नहुआइन, जस मुर्दा का पहनावा जात है वैसे कपड़ा दोसर पहनाइन। कल्लू चच्चा कहिन कि अब देखो ना, कृपा राम के टेम्पू मंगवाओ, होई गवा है इनके कालरा, जल्दी से इनका बहराइच अस्पताल पहुँचाओ। एक जने जुरते भागे भागे गे कृपा राम से बताइन, जुम्मन चच्चा का लादिन टेम्पू पर और बड़ी अस्पताल बहराइच पहुँचाइन। 350 रुपया लिहिन कृपा राम, उतार के उनका घर का आए, 200 रुपये के डवाइन डीजल, 150 के सौदा लाए और भर्ती कराए दिहिन अस्पताल मा। होए लाग चच्चा के दवाई, देख के उनका सभे बतवान, इनहू का यही मेर न करे के चाही खवाई। अठवारन रहे जुम्मन चच्चा अस्पताल मा, तब जाए हुआँ से छुट्टी पाइन। खर्च भवा कुल 20,000। तब हुए चच्चा ई कसम खाइन कि जब ऊपर वाला नीक राखी, फिर कौनो नेवता पानी मा जइबे, चाहे जतना नीक माल बना होई, बस यक्के चक्कर खइबे, बस यक्के चक्कर खइबे।